हेलो। हाँ, कहाँ फिर नौका निखर गयो है, देखाए नाहीं परे अबहीं तक। अरे हियाँ आ रहन, खादी के पैसा दिए दुकानिया पे यहाँ। अच्छा, चाहे जहाँ हुआ, फटे फट घरे आ जा, बहुत इमरजेंसी काम बाय। इमरजेंसी काम है? का होइगा, जो तबीयत खराब है का? अरे ई बताओ कि घरा आइबा कि सब बतिया वही फोनवे पे यहाँ पूछ लेबो? अच्छा ठीक है, ठीक है, हम अब्बे पहुँचित है घरे। चलो हाली से आ जाए और कुल अपन हम काम धंधा के तैयारी कर लेई और इन्हें सारा काम बताइ दी जौन जौन करे के हुए। अरे बहनी, जाई हम जल्दी से बर्तन वर्तन निखार लाई। अरे कलुआ क माई, कहाँ है रे? रुका रहा, हम आइत है। अरे का हो रे कलुआ क माई, काहे ताई हमें बलायु है? अरे कलुआ क बप्पा, जानते नाहीं है कि करवा चौथ आए बाय? अरे तो हम का करी, करवा चौथ आए बाय? हाँ, नाहीं तो तोहर सबके काम हो कि हमार? अरे जब पूजा पाठ के टेम होए तो हम सब हाजिर हो जाब संझा के। हाँ, ना समय इमरजेंसी इमरजेंसी कह के बलाइ लिहू। ई बताओ, दिन भर जौन कमाओ रहते वो क्या करे? अरे दिना वाला कमाओ तू करबो क्या और केउ करे? का रे कलुआ क माई, बर्तनवा हमें काहे थमाए दिहा बाटियो? ले जाए के चौकिया पे हम मांज डारो, यही नाते थमाने तू है, हैं? नहीं तो देखे ताई नहीं। हाँ? ये नौका से हम भूखी हैं, हैं? एक बूंद पानी तक नहीं पियन है, यही में हकर हकर करी तो जान बता परान निकरे कि तब, और एको काम घर के न करवेबा तू, ऐसे करवा चौथ हम भूखी रहबे तोहरे ताई। अरे भैया, तोहरे सबके यहाँ ऐसे मेहरू करत ही, जैसे हमरे कलुआ के माई करत बाटिन, तू सबका बर्तन वर्तन मांजे के परत बाय? भैया लोगन से काउ कहत है, वो सब है मांजत होइए, उनके घर में मेहरू भूखी रहत होइए तब। और ये लंगिया ताको। का हुआ है? हमें 1000 रुपया दे दियो, हम ब्यूटी पार्लर जाबे आज। ने 1000 रुपया दे दिए, जइहाँ ब्यूटी पार्लर अपन थोबड़ा सेट करवावे हैं, नहीं तो। हाँ? देखो कल्लू बाप, हमार खोपड़ी ना गरम करो, तू बताई देत है। साल भर होई जात है, ना हम कबो आईब्रो सेट करवाइत है, ना हम ब्यूटी पार्लर जाइत है, फेशियल ब्लीच करवाइत है। यही साल भर में हम एक दिन जाइत है, वहाँ तुहसे नाहीं सपरत है कि लाओ 1000-500 रुपया इन्हें दे देई हम। टोला मोहल्ला के सब मेहरुआ गई हैं ब्यूटी पार्लर में, यहाँ सज बज के आए गई हैं, या खाली हम ही रह गए हैं कि अबहीं तक नाहीं पहुँच पाएन। और फटाक से अब हमें 1000 रुपया दे दियो, ओकरे बाद में जाओ तू बर्तन वर्तन धोए डारो। देखो कल्लुआ क माई, हमरे लगे पैसा वैसा नाहीं बाटे, बताए दीत है हम। का भवा तुहे दोनों जन का मार लड़े डारत है, हाँ नहीं तो। अरे छोटकी, चलबे ना रे ब्यूटी पार्लरवा, हम तैयार होके आइ गए, चमेलियो औते हुए, हाली से तैयार हो, तू ना तैयार भए हो तो। का पूरा टोला मोहल्ला जात है ब्यूटी पार्लर? सबके मर्दन के जेबी में से रुपया निकल गवा, लेकिन एक यही है कि हम रुपया नाहीं दीन है अबहीं तक। अरे हे भैया छोटकनू, दई दो रुपया, साल भर के त्योहार है, कौन रोज सब जात है ब्यूटी पार्लर में यहाँ सजाए? तुहूँ भौजी जवन मेर कहत है कि काऊ कही हम, पूरे टोला मोहल्ला के मेहरुअन कहे ना तुहिन हयू बिगाड़े वाली, और केउ दूसर ना हुआ है। अरे भैया, ई कौन में तू कहत है? अरे ना पठाओ को तो ना पठाओ, हम का कर केहू का आदत बिगाड़ित बाटे हैं? हमरे वजह से काहे केहू बिगड़ा है? लियो बड़की जिज्जी, हम तैयार होके आइ गए, काहे खड़ी हो? चलो बाबू। या लियो बहनी, यहाँ तैयार होके आइ गए। अच्छा, एक काम करे छोटकी, है ना दिए तुम्हें तो लाओ, हम ही तुम्हें दे दी थे, तू हमारे बाद में यहाँ दे दियो फिर। हाँ, हाँ, दे दियो भौजी, हम बाद में तुम्हें लौटार के दियबो ना करब। चलो बहनी चमेली, चला जाए। हाँ, हम पैसो दे दे, बाद में हमें मिलबो ना करे दादा, इतना पैसा थोड़ा ना हमरे है। रुक जाओ बड़की जी, चलब तो हम आज जरूर ब्यूटी पार्लर, चाहे हमें चाउर, धान, गेहूं, चाहे जवन बेचे के पड़े, लेकिन आज हम बेच के चलब, लेकिन ब्यूटी पार्लर तो जरूर ही जाब। ये कल्लू क माई, धान गेहूं तो तुम्हें बेचे के नाहीं बाय, वहाँ हाथ ना लगाओ तू। ऐसा कैसे रोक लेबो हम? मैं हम नाहीं कटवाई निरवाई करित है, हमहू बराबर तोरे साथे खेते में काम करित बाय, तो तू हमें रोक नाहीं सकते हो। सही तो कहत बाय छोटकी हमार। चल रे छोटकी, गठरी मुठरी बांध ले, जौन बेचे के हुए वो कहे। हमहू चली अपने चिंकिया के पप्पा से बताए दे कि जब तक हम सब लौटबे तब तक खाना पानी बनाए रहो, काम धंधा सब निपटाए रहो। हम तो अपने उनसे मालिक से बताए कान है, वो तो खाना वाना बनाए रही हैं। चलो बड़की जीजी, तू सब चलो यहीं से, और हमहू अपन लेके आए थे धान गेहूं जौन बेचे के हुए हमें। हे भगवान, काव कही, करवा चौथ होते का करे ताई है? खाली मेहरुअन कहिया ना शौक श्रृंगार करे ताई और शॉपिंग करे ताई ई करवा चौथ आवत बाय। ई नाई कि भूखी प्यासी रहा, श्रद्धा पूर्वक पति के लंबी उम्र बढ़ावे के ताई, ये सब अपन शौक पूरा करत हिन खाली। चली हम पहले बर्तन माज लेई, कैसे आज आए लौट के तो मुँह चमकाए के एक टहल न करे आज ही हरामजादी, है नहीं तो ओकरे बाद में हमें चूल्हो चौका करे के पड़े सब। चलो कम से कम संझवा के आज तो हमरे अगवा झुकिहैं, गोड़वा तो हमार धरबे करिहैं। अरे भैया, साल भर बीत जात है, लेकिन कब्बो हमार केसुआ की गोड़ धरत हुआ है। आजे के दिन है कि वो हमरे आगे झुकत ही, गोड़ धरत है हमार। लगावेलु जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलु, हाँ जिला टॉप लागेलु, कमरिया, कमरिया करेला पलाप, लालीपॉप लागेलु। अरे हे चिंकिया के बप्पा, कुछ कही तो सुनते है? अरे का हुआ रे मोटकी, हम गाई त तनिका मन कहा तो हमें गावे दे। लियो, बढ़नी पकड़ लियो, पूरे घर भर में बहार टहार दियो। हम जाते वार्डरोब बनवावे आपन, और हुआँ से हमें लौटे में देर हो जाए, तो घरे दाना पानी सब बनाए रहे हो। और वैसे तुही सबका तो खाए के है, हम सबका तो खाएन का नाहीं है, काहे से हम सब तो भूखी पियासी हैं, नाहीं तो फिर संझक लौटबे तो टेम ना रहे, हमें तैयार हुए के रहे, तो बनाए डारो खाए पिए के रहे तो। ई तो सरासर मोटको जुरुम है, जुरुम, करवा चौथ के दिन, और कुछु नाहीं। ई जुरुम उरुम केहू के ऊपर नाहीं है, जानो कि नाहीं? ये देखो छोटकनो तो छोटकने कहिया कुल टहल अढ़ाई के तब जात बाय, और छोटकनो लेके बर्तन मांजत है बैठ के। काव कहत हू, छोटकनो बर्तन मांजत है? हाँ, नाहीं तो का, छोटकनो बर्तन न मजिहै, वही ताई तो भूखी है छोटकनी, हाँ, नाहीं तो। अरे हमहू तो तुहे ताई भूखी है, तो काम धंधा तो करबे करबो ना, तब तो तोहार लंबी उम्र के बढ़ावे के प्रार्थना करबे हम, हाँ, नाहीं तो। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, हाँ मैया मेरी जोड़ी बनाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, ओ मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। वाह लियो भइया, अपना तो ये चली गई मोटका मुँह चमकावे ब्यूटी पार्लर मइहाँ, और चली हम हियाँ काम धंधा करी, हाँ, चूल्हा चौका का आगे आपन मुँह झौंसी हम। अबही तू बैठे है, उठो नाहीं, हाली से आपन काम निपटा लियो, और हम जाइत है ब्यूटी पार्लर, और जब हुआँ से लौट के आइबा ना, तो तुहें ले चले पड़े हमें शॉपिंग करवावे, और अबकी 10,000 के लहंगा लियब हम, ओसे कम के ना लियब। साल भर होइगा तुसे एको पैसा के चीज हम नाहीं लिहन है, और आज हम तुसे जरूर लेबे, चाहे जवन होइ जाए। हमरे लगे 10,000 रुपया नाहीं बाटे, हम ना खरीद उरीद पइबे। राखी बंधना को यहाँ गए रहे अपने भइया के राखी बांधे, पाए तो रहे दुइ ठो साड़ी, वही में से नाहीं पहिर पउती है कि ला वही में के एक ठो पहिर लेई। का कहो है, हम ओका ना पहिरबै, उ सब हमार देखे बाटे, हाँ, नाहीं तो हमें फोटो बढ़िया बढ़िया खींचे बाय। हम इंस्टाग्राम पर यहाँ लगइबे रील बनाई के, और फिर फेसबुक पर डइबे, और ओकरे बाद में यहाँ हम अपने व्हाट्सएप पर स्टेटस लगइबे। हम ओका ना पहिरबे, हाँ, नाहीं तो सब का कहे कि वही पहिरे हैं सड़िया जो हम सब देखे हैं ना, नाहीं तो सोशल मीडिया वाले हम पर हँसिहैं कि वही हरदम हरदम पहिरत ही है मोटका जिज्जी, हाँ, नाहीं तो हम ओका ना पहिरबे। ये सब कहे कि एक साड़ी है इनके जानो। काव कही, जौन सोशल मीडिया सार चल गवा है, ई तो और मर्दन कहे कचुआई दिहा बाय। न तो पहिले के मेहरिये रहिन, आराम से उहै साड़ी बार बार पहिर लीन करत रहिन। और अब रोज सब बदलत हिन, रोज त्योहार का छोड़ो, दिन भर में है चार साड़ी बदलत ही, ये सब है। ठीक है, हम जाइत बाटे, अपन काम हम सब रेडी राख्यो। मझिलकनु छोटकनु दोनों जने निपटाए भए है आपन काम, तू आपन निपटाए लो हाली से, ओकरे बाद में जैसे हम अइबे तैसे तुहें चले के हम शॉपिंग करवावे। जो अगर तू ना देवइबो हमें ना, तो आज के बाद हम यहाँ जाने रहो कि एक टहल ना करबे। जौन जाए तो घास भूसा कुल जोहाइत है, चार चार ठो भैंस रखे हो, एक्को टहल ना करबे घर का हम। और जौन दूध माठा सब लीलत हो ना, तब ली लो, है नाहीं तो। ई करवा चौथ का होइ गवा है, जान पड़ता कि हमार सबके दुश्मनी निखारत है ये मेहररुआ, है नाहीं तो काव कही। जतना तो भइया हमार सबके उमर न बाढ़े, उतना तो ये कुल हरामजादी खून चूस लेती हमार सबके पूरा दिन मा, है नाहीं तो एक्के दिन मा कुल खून चूस के अघाई जइहैं। हम्मे तो लागत है भइया कि करवा चौथ से उमर बाढ़त नाहीं है, मर्दन लोग के उमर घटत बाय। हाँ, ये कुल यस कचुआवत हैं कि मन कहत है कि यही लागे मर जाई। आज ये मेहरुआ अच्छे का हमार सबका फंसाए हैं, आज जब अपने हाथे से बनाइबा तब्बे खाए का मिले। भैया, अरे हे भैया, बड़कनू, ए बड़कनू। अरे का हुआ रे छोटकनुआ? अरे हे भैया, हे, यह पिसान सान के लाए हैं, तनका हमरो रोटिया पोए देते हो। अरे भैया, सब्जी उब्जी बनाए डारे, लेकिन रोटिया नाय बनाए पाइत है। तो तोहरे घर मा यह हाल बा, जौन हमरे हियाँ है। का करी भैया, ये भौजी तो आदत खराब किहा है, कलुआ के माई का है। अरे कौनो बात नाहीं रे छोटकनुआ, एक दिन का बात है, एडजस्ट कर लो कौनो मेर का। अरे हे भैया। का हुआ रे? अरे हे भैया, ये तो तू जानते हो कि हम बना बना नाहीं पाइत है, तो तनिका बनाए हो तो हमहू के यहाँ दे दियो खाए लेबै। लागत है आज तीनों भाई के एक्के दशा है। का करी भैया, अब जौन भौजी है ना, अपना तो जाते हैं चार हाथ पगहाव लइके जाते हैं। अरे कौनो बात नाहीं रे, रोज वैसे करते हैं, आज उन्हों सबके शौक पूरा हो जाए दियो, बढ़िया सज बज लिए दियो, है नाहीं तो। अरे कलुआ बप्पा, तू हियाँ का करत बाट्यो? रोटी पोवावे आए ना भैया से, और का करे आई बहिया, हैं? नाहीं तो हमें रोटी पोवे के नाहीं आवत। का कही, इन्हें इतना बड़ा होई गए, एक लड़का के बाप होई गए, लेकिन इन्हें भाई रोटी बनावे के नाहीं आवत। अब तू का करत हो हियाँ हो? तुहे नाहीं पता है कि हमें खाना बनावे के नाहीं आवत है, वही ताई भैया के लगे आए ना कि हमरो हिस्सा बनाए दे हैं। या लियो बहिनी, छोटकनू तो कुछ ठीक रहे, मझिलकनू तो उन्हों से गवा गुजरा है। चाहे चिंकिया पप्पा, अब हमें बहुत देर होते, चलो लहंगा वहंगा देवाए दो, कैसो का ब्लाउजियो अर्जेंट में है, हमें सिवावे के है। अबे तू सब बनाए नहीं भवा, कौन मेर हमें सब कर ले चलबो शॉपिंग करवावे? हैं? कौन मेर हम सब जाबे लहंगा वहंगा खरीदबे? फटाक से बड़कनू के मदद करवाए के हाली हाल बनवाए लियो और ले चलो हमें सबका शॉपिंग करवाओ। अरे बड़की जीजी, का करे दुकान पे चलबो? अरे हे बड़की जीजी, चलते नहीं वही गुप्ता के दुकनिया पे, यहाँ बहुत नीक नीक सामान मिलता, चाहे साड़ी ले लियो चाहे लहंगा। हाँ हाँ बहिनी, बड़ा नीक नीक सामान है, वही के दुकनिया तो हम सबका नीक कइ सब चपरियाइ देहे हैं, नाहीं तो आज तो जियब ढीलिन हुए खाए। हाँ? अरे आ जाओ बहिनी, भाभी, दीदी लोग, आज करवा चौथ के सेल लाग है, सेल लहंगा के, साड़ी के, जौन मन कहे तवन लियो, बढ़िया बढ़िया लहंगा साड़ी लाग है। आ जाओ बहिनी, दीदी लोग। तो आ जाइए भाभी जी, कौन सा लहंगा आप लोग को चाहिए? जो मन कहे वो लो, बढ़िया बढ़िया वैरायटी का लहंगा है। का रे मझिलकी छोटकी, लहंगा तो बहुत बढ़िया बढ़िया बाय रे। अरे हे बड़की जिज्जी, हे हमें वहू बहुत नीक लाग, जौन गुलबिया है किनरवा। अरे हे भैया, एके दामवा बताइ दो कि का दाम है, आए हम सब लइ पइबे कि ना लइ पइबे? अरे दाम के कौन बात है भैया, समझ बूझ लीन जाए, ई सब आपस का मामला है। अरे कल्लू बप्पा, तू काहे चिंता करत हो, कहते नाहीं है कि आपस का बात है। अरे वो खाली कहते हैं, और का वो पैसा ना ले हैं? एक बात बताई, चाहे जितना पैसा के हुए, हमें लइ दियो बस, पसंद आए है तो, और हम कुछ नहीं जाने। दुकानी पहिया ना हमार दिमाग ना खराब करो। ये जब टच करे में नीक लागत है तो पहरब कितना नीक लागे, एकदम हेमा मालिनी लगबा, हेमा मालिनी। हाँ? अरे भाभी जी, आप लोग नीचे से ही देखिए, आप लोग कुर्सी पे चढ़ चढ़ के क्यों देख रही हैं? उसको छू छू के क्यों देख रही हैं? अरे भैया, जब तक छुअब ना तब तक कैसे पता पावे कि कौन कपड़ा हुआ है? हाँ, नहीं तो ऐसे बटोर के लिहा जाई। अरे अउ नहीं तो का भैया, देखे तो परे कि सूती हुए कि टेरिकाट हुए कि वेलवेट हुए कि और कोनो खर्रा सर्रा कपड़ा हुए। हाँ? काव कही एका मोटकिन का यहाँ, देखत है हरामजादिन का, कि कुर्सी पे चढ़ चढ़ के कुल देखत हैं, नकुना कटाए हैं ये कुल नकुना। हे भौजी हे, तू सब वही लंग से हियाँ आओ तो, कुर्सी पर से नीचे उतरो। ए मझिलकनू, तू जवन मेर कहत हो रे, पहले देखे तो दियो कपड़वा हमें सबका। नहीं, नहीं, देखो ना, आए पहले मोल भाव कर लीन जाए और फिर जो तो सबका पसंद आए तब नीक के देखो अच्छे से। तो बताओ भैया, लहंगा का दमावा कितने से स्टार्ट है? अरे भैया, तुसे सबसे ज्यादा थोड़ा ना लिया भाई, 10,000 से स्टार्ट है और 10-10 हजार के सेल लाग है हमरे यहाँ दुकानी पे। यहाँ ये सब माने वाली है ये नहीं भैया, और जौन ये सब कहा तो इन्हें सबका दे दियो। हाँ भैया, जौन याद हम ये पकड़े हैं, ये लहंगा हमें दे दियो। काव कही भैया, यह जाने रहो कि भौजी की वजह से ना हमरो सबका मेहरारू बिगड़ गए हैं। सब जानित है भैया, लेकिन का करी, वो माने महके थोड़े ना हईन। अब जवन होए तवन रहाई दियो। हाँ, आज के दिन तो नाहिन बोलो इन्हें सबका। चलो अब सब जनी उतर आओ, है नहीं तो। ठीक है भैया, जौन ये सब कही ना सब पैक कर दियो। चलो फिर निखरो यहीं से तू सब है, हम सब लेके आई था। ये देखा तो बड़की जिज्जी, चंदा मामा निखर के जाए वाला होई के, अरे मर्दे लोग पता नहीं कहाँ रह गए। अरे तो हम कहते बहनी, हम सब इतना तैयार होई गए ना, तो सब मेकअप वेकअप किहन, और वो सब पता नहीं का करत रह गए कि अभी तक नहीं तैयार हो पाए हैं। अरे बड़की जिज्जी, तनिका गोहरावती तो उन्हें सबका। अरे कहाँ रह गया तू सब है? अरे आए का रे मोटकी, तैयार हो जाए, कपड़ा उपड़ा पहन ले आई। कपड़ा उपड़ा बदले जरूरत नहीं है, जैसे तू सब है ना वैसे चुपाई मार के यहाँ आके खड़ा हो जाओ। इतना देर होई के चांद निकरे और तू सब अभी कपड़े नहीं बदल भायो है, का करत रहो? बड़े जने कल्लुआ के बप्पा कहिया बलाई लायो, अकेले ना चला आयो। हाँ, हाँ, आई था ना, कपड़ा उपड़ा चेंज करब और का। सबेरन से भूखन प्यासन हम सब मरी थे, सब अभी तक दिखाए नहीं पड़े हैं। इसे सबसे हाली तो हम सब तैयार हो गए। हम जाने थे बड़की जिज्जी कि ये सब जानबूझ के लेट करत है कि ये सब जौने और कलहरी जाए। हाँ? चलो अब रिसियाओ ना रे मोटकी, तू सब है, आए तो गान हम सब। ओ मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए हमें मांग का टीका, ना चाहिए हमें नाक की नथनी, मेरे मांग का सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। पिया हमको हार दिला देना, मेरे मांग का सिंदूर बनाए रखना। हाँ? अरे, इतना हम सब रुपया थोड़ा ना धरे हन कि अब तुहें सोने का हार देवाई दी हम सब है। अरे, हम सब एक ठो हरवा तो मांगी था, आज पूरा दिन उपास कई के तहां सबका उमर नहीं बढ़ाए हैं हम सब है। देखो चिंकी के पप्पा, तू हमें सोने का हार देवाई दियो। अरे मोटकनो, जितना तू सब हमार सबके उमर नहीं बढ़ाए हो ना, उससे ज्यादा तो जियब ढीली करवाए दी हुआ है। चलो चुपाई मार के हमार सबके गोड़ धराओ और पानी पियो, है ना? तो सबेरे से काम करवाए का हमार सबका हालत पस्त किहा है। अच्छा चिंकी के पप्पा, रिसियाओ ना, हम सब मजाक करत है ना, नहीं तो। ओ कहाँ गवा लोटा ओटा? चलो पानी पियाई दे, और कल्लुआ इंतजार करत है, भूखान है बेचारा कब बस नाई। जितना हमरे बहनी लोग करवा चौथ के उपास रही हैं, उनका एडवांस में है हैप्पी करवा चौथ। केके अवधी कार्टून के तरफ से हमरे बहनी लोगन का करवा चौथ का ढेर सारी बधाई एवं शुभकामनाएं। बोलो चौथ माता।